उतार सारे, चश्मा उतार। का भा, का भा? का भा बे? ट्यूबवेल के पाइप लागी है। ये बड़का, अरे सरदार। सरदार बना पड़ा है। चल तुम्हें मुँह। अरे बाप। अरे। सरदार, हमरे पिछुअरवा के एकदम परान झाँक गए। नहीं, डरा तो हो रे, लाग के आज सारी सरदारी तेल ले चली गई। सरदार तो एकदम चूतिया है मगर। ए, कौन चूतिया है? अरे सरदार रे। हाँ? सरदार चूतिया है बरे यहाँ की चोरन गाँव लग रहा चोरी करवावे। तो कह रहे ना कि वही गाँव चलेगा है? क्या कह रहा हम? अरे। हम का कह रहे, हम का जो हुआ गाँव के है कि नहीं? चल अच्छा ठीक है, बच गया ना सब जने। हाँ। अब लेकिन मेरे गाँव में ना जाया। फुफ्फू! काय बे? हम किचनवा में घुस गए, वहाँ से माचिस चुराए लाए ही। अरे सारे माचिस साचिस देखा? मरवा देबे का दिन। यही तरह, यही तरह अटैक कल है यहाँ। कुछ ये माचिस चुराए। हाँ। और तई कहाँ बे? कौन गोड़े जाता? का फरुआ लेके? अरे एहमा साहेब पट्टा उट्टा लगाए नहीं है, का करी? पट्टा हेरवाए दे है। क्या हेरवा दी? हमें हेरवा दी ना? जब नान नान छेड़ी ले है। एका तो बेकार का ले आइल है, हाँ, कैसे लड़ पाई? अरे वो लड़ी काम भरे के है, चला कुछ है, जुनून है के अंदर? ले ली झोला। हाँ, चला ठीक है, ले चला। और चली जाए, अब आगे चला। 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 अरे, अरे, घर में तोप लगाई है। यह सरदार आई है, बीच में घुसी है। जब चक्कर भाई तब तोप लगे हुए। ए, एक अभी देख। जा, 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 देख ली, सिखाया। अरे, नाम क्या है, सिखा था। जा, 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 जा। इनका सरदार हटा जा। इनका, हाँ, तू जा देख, के बाद तू का सरदार बना, जा तू। उतार सारे, चश्मा उतार। का भा, का भा? का भा बे? ट्यूबवेल के पाइप लागी है। ये बड़का, अरे सरदार। सरदार बना पड़ा है। चल तुम्हें मुँह। सारे परान झकवाए दिस एकदम। एका हम चुरा के रहे यार, चश्मा। हाँ तो सरदार हम ही लगाऊ कि तोय? एका, एका दिखा दे, एका पीछे रखा कर। ऐसे निकलते ही है, ते आगे रहो, एका रखा, एका। नहीं, हम फिर नौकरी वोकरी छोड़ के चला जा, ओका आगे रखबे तो। हम उसे बड़ा है। अच्छा ठीक है, ठीक है, गुस्सा नहीं, गुस्सा नहीं, गुस्सा नहीं। लेकिन सरदार के पहले सबसे पहले निकाला। हाँ, सरदार के निकाला। ये काहे कि ये नहीं, बीच में रहा थी। नहीं, नहीं, तोका लोग का सीखे के चांस देता ही ना, सरदार बने का नहीं आगे चल के। हाँ? चल बे। चला। चला, चला, चला। हे, कौन गोड़ा के हाथ? हाँ, चल, चल, सीधे, हम सीधे। आगे चले कि नहीं? नहीं, ये आगे रहे, ते कमजोर रहा, ते आगे चल। हाँ, ये रुक, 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 बीच में घुसेड़ लिया। हम ये कहत रहे कि एक ठे माचिस चुराए काम न चली। हाँ, हाँ, ठीक है, रुक, पहले शांति से बैठा, घाम लागत है, दिमाग काम नहीं करता है। हाँ, ओकरे बाद बता, बता, बैठ। ए, तै कहाँ बैठ गए बे? चल, गोड़ दबाओ तै। हाथ में देखे नहीं, हंसुली छुआ सारी। ई नलिया हियाँ लगा खटको दो जात रहे का? अरे सरदार, हम देखबे नहीं भाई, हटा बाय का। ठीक है, तई देख के साफ कर कि सरदरिया लेवाओ हाथ हमार। सरदार, एक काम करा, इनके बंदूकिया ना हमका देवाई दा, हमार त्रिशूलिया इनका दे दा। वो इसे चला नहीं पाते ढंग से। नहीं, नहीं, रहा दे, रहा दे, तै अबे कमजोर है, अबे तहू न चला पाबे। हाँ, वो तोसे बेहतर है, देख, ओकरे बाद ताकत है, दम है, वो लड़ ले। तू पीछे हट जावा करा, कोनो ज्यादा भारी बात आवे तो। ठीक है। साथी। हाँ, बोल। कुछ जुगाड़ उगाड़ लगावा, खाए पिए का। कैसे टहरावत हा? हाँ, ठीक है, रुक जा, तोरे साथ हम टहरते हैं ना, रुक जा, बहन देवाई थी। सरदार। हाँ। कुछ खाना पीना के जुगाड़ लगावा, नहीं तो जौन भाड़े पर के मनई लेके आए ही, ये सब भूखन मरत हैं। मान ले हमका सबका लेके चला आया, बिना पैसा, बिना खाना पीना खाए रह लेबे। जौन भाड़े के मनई ना, उनका देख परी। अच्छा, ई बताओ बे, तू दुनो, तोका दुनो केतना पैसा देई था कि जा दू ठी मनई पकड़ के लाए, चोरी करे बरे, तो गया एक ठी चिनगा लेके आया, एक ठी अधेड़ लेके चला आया है, इनसे होई चोरी? इनसे ना होई चोरी। तू जौने हिसाब से पैसा देब्या, जौने हिसाब से क्रेडिट बनाया है, वही हिसाब से मनई मिली है। तोहार ना बता देत केहू आई चोरी में। अरे तो ई चिनगा लावे का मतलब है बे? चिनगा लावे का मतलब है? चिनगा काम भरे गया है। और जान दा, 500 रुपया ले आई। तोका कितने में रखे आई बे? 250 रुपये। ले आ, तोका कितने में आज बे? 150। 150। ओका कितने में? 1000 तो नहीं दे, शरीर के हिसाब से ओका? नहीं, 700 ले, इनके लड़का के देला। 700। अब अबे तक बतावा ले, 2-3 दिन तो होइ गया, खाए पिए तो मांगत है, चोराए कितना है? चोराए ठी माचिस है अकेले बस। हाँ, सही है। अब तो घरौ नहीं ना, सब बेच के तो बंदूक खरीद लीन। कहाँ से खवाई? चुपचाप जा, खाए का तो चोराए के लावा। अरे हमहू खाई, तोहरे सबके चक्कर में फालतू में हमहू भूखन मर जात ही। क्या तो है सरदार? हाँ, ठीक है, जा। अभी चलो तो साथी। अभी चिंता के रहा है, गोड़े हाथ दबाई, वैसे कुछ ना कही पाई। ठीक है साथी, जय माँ भवानी। जय माँ भवानी। सरदार। हाँ। एक काम करा, ई त्रिशूलिया ले ला, बंदूकिया हमके इधर नहीं आएगा, फेंक के मारब काम। अरे, ई बहुत महंगी है, कतो तो मतलब पकड़ा उकड़ा जा, छोड़ के भाग जाता हो। अरे सरदार, ला पकड़ा, डाकू ही डाकू पकड़ा जाबे तो समझ जेल में जाबे, और का, लावा। तो पहले से सोच के जात हस, और खाली हाथ ना आया। अरे बंदूकिया दे बस, मार या ना। जा। अबे ए, पुराने हुई अड्डा मिला जाई यहाँ। ठीक है? ठीक है सरदार। अरे यार, ई सरदार आए कि चूतिया आया यार? ई सारा अकेले बैठ के अपना मजा लेत, हमका तो सबके घामे में दौड़ावत रहत साला। एकदम सही कहा था, वही बात पे हम सहमत है। ये सब के चक्कर में अपन जिंदगी खराब कर लेवा कबे। हाँ भाई। अब तक अपने शादी बियाह भा हो, एक आध दुई लड़का के देल रहतेन, आराम से पेटे पुलरतन कूदतेन, पापा पापा कहतेन, ओके मजा अलगे रहत। हाँ, हाँ, सही कहा था भाई। यही चक्कर में घामे वामे दौड़े में हमार पेट झरे लाग गया। पेट झरे लाग? एक काम करा भाई, पेट झरे लाग ना, तो पेटवा के अंडरग्राउंड कराए ला। अंडरग्राउंड सारे नहीं, पूरा बाउंड्री कराई ली। अंडरग्राउंड की अल्ट्रासाउंड दे। अरे हाँ, हाँ, वही, वही। अब पढ़े लिखे तो है ना ही, जब से जाने लायक भया अपने साथे ले जा, हाथे में धरा जा कट्टा, और का जानी। वहाँ गाँव दिखाता है सामने, वहीं चोरी करे का है। अच्छा, ठीक है, ठीक है। मस्त गाँव है यार, एकदम चमका था। अरे, पूरा बढ़िया गाँव है यार। चला, तब तो मजा आई। ए गाँव वाले, अबकी एक बात ध्यान के सुन ले पहले। हाँ। अबकी छोटी चीज ना चुराए, अबकी सब बड़ी चीज चुरावे का है। माचिस वाचिस चुरावे कि नहीं? माचिस चुरावे सारे, माचिस चुरावे आए हैं इतनी दूरी। अरे हमके काम दे, सिगरेट उगरेट फूके मा। सिगरेट फूके में जब सिगरेट ही रही तब ना बे, चल आगे बढ़। चला। घर सारे, पीछे चल। सारे दरवाजा खुला है, पूरा ठोक ठोक बजावत सारे। के आए? शांति से मुंह खोल दे। क्या भैया? ई तोहार फूफा ही, ई तोहार मामा ही, और हम तोहार मौसिया ही। साले कई बंदूक नहीं दिखाती है, उठ साले। जितना ये बताओ, माल कहाँ है? मालिक तो बियाह हो गया पिछले साल। साले का मालिक बात नहीं करता ही। ये बताओ, सोना कहाँ है? अब वहीं पे तो हम सोवत ही, और कतौ बिछाए ला सोई जा। सरदार, ये समझ नहीं पा रहा है, हम समझाई? हाँ, समझाओ। अब बतावा, माल पानी, सोना चांदी कहाँ है? मालिक, जौन हो पूरे घरे के लूट फूक ले, जितना हो सब निकाल ले, खोद के ऐसे हमका छोड़ दे बस। चल रे, घुसत जा सब एक एक कमरा में, फटाफट निकाला पूरा माल। अरे यार, हम तो फिर किचन में आ गए, सरदरवा जानी तो की हम की। अरे बाप रे, मिल गा, मिल गा यार, हो तो नहीं ना। अरे यार, नमकीन यहाँ खाली कहाँ? ए साथी, ए साथी। हाँ। हम इतना सामान पाए गए ना कि आपन में के सात पुश्त बैठ के खाई। कहाँ घुसर है बे? अरे किचन में गए, किचन में। अरे सारे देख रहे हैं, माचिस चुरा के लाए, चल। अरे चला बताओ नहीं, चला, चला। कब एक सीट नहीं करे, कौन बंद करी सी? हम बंद करे हैं साथी। काय बरे? अरे हम कहे कोनो आए ना जाए। साले के पिलवा दे। अरे वो कौनो ले आता है। अरे कहाँ बाटे, कहाँ बाटे? भागा, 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 भागा यार, भागा। अरे, अरे। वो आ गए। अरे, अरे, हाँ। अरे यार, अरे यार, सब मार, मार। लूट ले गए, सब लूट ले गए। हाँ। अरे यार, घर में का का है? अरे यार, का का ले गए घर में यार? अरे बाप रे, यही किचन में सब। अरे यार, अरे सब बिगड़ गए। अरे यार, अरे पूरा सुइया सब हीरवा उरवा सब उठा ले गए, सोना चांदी सब, या यही गगरवा में रहन सब। अरे सब ले गए, सब उठा ले गए। घरउवो नहीं खाया। अरे चिल्लाने हैं, अरे सब, अरे सब। अरे भैया, जौन होई गवा, होई गवा, अब का करबे? अरे नहीं। अरे अब का करबे आप? अरे मेहरुआ हमार नैहरे गया है। हाँ, तो? आए के बाद हमका बहुत मारी, सोची कि सब दारू पी डाई। सरदार! का भा बे? एक घर लूटे ही, पूरी जिंदगी बैठ खाबे ओका। का सामान निकाल के रख देखी। ए, सामान निकाल के दे। ला सरदार। या हनी में रहा यार, बॉर्नवीटा लाए का पूरी जिंदगी खाबे हम। और लाए सरदार। तो ले आओ निकाल ना, का का कुछ यार रहबे का, ला बाहर निकाल। ला सरदार। अरे यार, लागत है निमरहा सार फिर किचन में घुसा रहा। ए, तई जा तो पानी ले आओ तो बे, जा, पानी लेके आओ। ठीक है सरदार, जात है। यह सार जीरा ले आए बाटे, यही का पूरी जिंदगी बैठ के खाबे हम। अरे तोका समझे के पैसा देत ही। सरदार, अबे मेन सामान तो हम लेहे नहीं। ला। हाँ, ई या माल वो सब।